जय माता दी, जय माँ काली। इतनी व्यस्त है, अब पूजा ध्यान कइ ले भगवान की चीज करने के। आज हमार तहार जौन भैया सुन, आज जौन है पूजा बढ़िया से होए, अच्छा। हमार तो बहुत नाम होए बा, नहीं, मनई कुल आवत है। हाँ गुरुजी, जानत है चार डंका लगी बा, पूरा जानत पूरा कुल शहर। तब का, थोड़ा मंत्र लेकिन आज क्यों आवत है? आए, उनका मंत्र चला ली पहले। अच्छा। आए। ओम। ए गुरुजी, महाराज। ओम। अरे, इधर डरवा देत है। कौन करत है? अरे चेला। हाँ? पूजा करे में दिक्कत ना करा करा। आज तो बहुत जोर करत है, तो आज हम तगड़ा मंत्र चलावत हैं, चिकन चलाए के ठीक हो जाए। हाँ। और तुम ध्यान हाथवा जोड़े रहो। अच्छा। हाँ। ओ। मंत्रवा जब देवता आवत है ना, चढ़ जात है, काम नाय करते। चलो, अब ना गिरा। ओम दुर्गा भवानी काली आवा महारानी। आ गई माई। आ गई? बहुत जल्दी माई आवत ही। कतक हो गया? देखा, आज मनाए बहुत है। अच्छा। अब सुन चेलवा, इसे बताई दे, गर्मी बहुत चलत बा। अच्छा। अब जौन मनई कर आए तो आज सामान जौन लिखवाओ ने, अगर पूछे सामान का का लागे, ये बता कि जौन हो, उ नरियल लागे और मुर्गा लागे, मछरी लागे, कुछ भी बता। अच्छा। खाए वाला चीज बताया। शाकाहारी वाला। हाँ, कह दिया, 1 किलो दूध दे, 1 किलो दूध दे डब्बा। और सुने, कंपलान, च्यवनप्राश, फल 2 किलो, बर्फी, हाँ, बर्फी। हाँ, इसे बता दी, चढ़वाए, चढ़वाए, खाए जाए। बैठा, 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 बैठा। तबीयत एकर ठीक नाहीं बाटे। संझा हो तो सोए लागत। रुक जा, रुक जा। का कहे? संझा जब होत है, तो नींद आवे लागत। अरे बाप रे बाप, ई मर्ज हम पहले कभो ना सुने रहे। और जब खाना खाते हैं तो प्यास लगे। अरे, खाना खा तो प्यास होता है? हाँ। अरे बाप रे बाप, कौन बात है? और सवेरे जब उठे तो अच्छा, खुल जाता है? हाँ। हमार गुरुजी के जान ठीक करी, ये भी पढ़े में, जाना था यार। पढ़े में तेजे बाटे, लेकिन जब मैडम पूछे तो कमजोर हो जाते हैं। अरे बाप रे बाप। कोनो उपाय हो बतावा। उपाय बा। लेकिन चढ़ावे पड़े कुछ। बताओ चेला का का सामान नोट करा। 1 किलो दूध और चमका और कपलान और दूध और अमूल स्प्रे और अंगूर और छेना और बर्फी और मिठाई और लड्डू, रसगुल्ला। इतना सामान लागल? छेना, दूध। हाँ, इतना चीज बा, इतना सारा कुछ। लेकिन शाकाहारी तो ना सुने रहे कहीं। उ बकरा बकरी ना लागत, देखा। देखा, ये सही कहा बा। हमार देवता गांजा, दारू, शराब कुल ना पीते। हमार शुद्ध देवता हैं, एकदम शुद्ध शाकाहारी वाले देवता हैं, और उनके हम ये चढ़ाई जाइत है, च्यवनप्राशवा जौन मिलत है ना, कुल चढ़ाई जाइत है, खाए जाते हैं, तब सही हमार काम करत नहीं जान ले। शिकाय जाए लड़के का देखत है, हम सब जब खियाओ गुरु जी के ने, तब हरिया हो जाए, ये लड़कवा देखत है, मोटा मोटा हो जाए, तगड़ा तगड़ा हो जाए। का समझे, तू काम करे? हाँ, ले लेंगे। तू जा, पहले बाजारे चला जा, जौन सामान मिले। ठीक बा, अगर जौन सामान ना मिले, कोनो बात ना, लिया, हम मानता मार, बाजार से लेते आ, ना? जा देखा, जौन जौन सामान मिले, लेकर आओ। का भाई, जा, जा, जाके लिया जा, लिया जा, सामान लेके आवा, जा जल्दी से। बाजारे जा, जल्दी सामान लेके आवा। आज लाल गुरुजी को पिए के लिए दूध लगता है। हाँ? आज खूब खाए मिले। हाँ, ये है, जैसे हमको कहा था, कुछ मिले, जौन मिले, जौन प्राप्त है, दूधे डब्बा भा, ये कुल मिल जाए, मजा आ जाए। एक बात बा, हमारे सब देखी देखा ने, और जो देखे वाले बेचारे हैं ना, कहीं गजब गणित लगाए हैं, ये शंका ना होत ने, ना। गजब हमार देवता, ने? ले लिए, उनसे करी वाला क्यों बताया मार? ना फिर भी मार नहीं सकता। लेकिन एक बात, और अगर तुम हमें ये बतावे जाए, ज्यादा ज्यादा मुझे बेच में जाए, और तुम दुर्गा को दुआ, ये क्या है, ये बने नाश्ता बने। हाँ, सही है। क्या बुद्धि लगाए ना? हाँ। नहीं दारू मंगवावा, बकरा कटवा, बस, छी, ई कुल काम ना करते। हमार देवता बहुत बढ़िया है, देखा, अब समझाए, सामान लिखा भी है ना? हाँ। अगरबत्ती ना लिखा है सामानों में। अगरबत्ती तोरे पास नहीं है गुरुजी, रखे हो बस। हाँ, उ तो बटवाई करा। हाँ, लेकिन अपन चला जाए, कोठा अपन चला जाए, कौन दिक्कत ना आ जाए। हाँ, होए। हाँ, भाई, तो देखा। आवे तो ठीक बा। आवे तो देखा, काम, अगर आज काम बन जाए ना, तो रोज इसे कर जाए। रोज नहीं, थोड़ी नहीं। अरे, क्यों आवे, जे यार, ये सामान आज इनका। अगरबत्ती ये है। दुकान बंद हो चुका कुल। क्या? जल्दी चल, जल्दी जा भाई, जा, फिर मिल गया। इतने मिला बात। चला, कौनो बात ना, बैठे। सही बात, चला। मेन वाला कमवा होइ गया बाटे, बाकी देखा जाए ना। हाँ। मेन कमवा अपनो। हाँ, तो सुने? हाँ। ठीक है भाई, कौनो बात नहीं। ये हो दूध। दूध हो ना? हाँ, कौनो बात नहीं। देखा ही है, मुख्य चीज है। जैसे जैसे बढ़ाओ, और फायदा हो जाए। ठीक है, राम होए। एक काम करे, तो गुरुजी को हम चढ़ाई दे। बैठे हमारे बिटिया में बैठे, लेबे। अब गुरुजी का काम बा? मार पकड़ लीजिए। सुना चेला, दो सामान लिया है, जौन सामान ना लिया है, ओकर संती हम काल मंगवा देत हई। एका रख देत हई, अब हाँ, क्या चला जाएंगे? एका अबे ना चढ़ाउब ने, एका हम सब राती अपने देह चढ़ाउब ने। हाँ। सब सामने ना चढ़ते ने, हमार देवता जौन थोड़ा प्रकट होकर राती में ही, उन्हें खियाई थे। उनका ठीक करे बा? हाँ, तब भैया। तब ठीक हो। भैया। गुरुजी ठीक करे। चला हाथ रखा। हाँ, रखा। हम पलंग पे। हाँ, ये कर। ई लड़का तुरंते ठीक होइ जाई। ई जब राती में सोवई त एकर आँख बंद होइ जाई। तनी सुबेरे आँख खुल जाई। गुरुजी, तनी खुलवा रह जाए, तो जाने। जा देखा, चाहे कम एक आध चढ़ा दे अपने गुरुजी के, और हमार गुरुजी खुश हो जाए, एक काम करा, और मंत्र पढ़ दे। ओ, अरे, गुरुजी, इतना जोर से रखा है, देखो तो ये लड़के, घबरा मत, हाँ? ठीक आ जाइए, पक्का ठीक है। तुम्हें विश्वास बा ने? हाँ। टेंशन जिन लिहा, सुना? एकरे बहुत तगड़ा दिक्कत बा, लेकिन हम ठीक कइ देब, पक्का ठीक होइ जाए। लेकिन कल अगर ना आराम हो तो फिर आया, ठीक बा? चला। ओड़म घोड़म कोड़म घोड़म घम घोड़म, ओड़म घोड़म कोड़म। हो जाए, पढ़े में तेज हो जाए, करे कुल याद हो जाए, करे कुल याद हो जाए, जम करे, करे कुल जो उड़म उड़म घुड़म, उड़म उड़म घुड़म, उड़म उड़म घुड़म, उड़म उड़म घुड़म, घुड़म घुड़म। अरे, तनी धीरे से करा। हाँ। ठीक हो गया? अब मना भी है, तू के लिया जा, लिया जाए के आराम से। चला। हाँ। कोई भी नहीं, आज गुरुजी का काम देखा है, बहुत बढ़िया बात है, एकर काम रखा है। और कुछ काम नहीं है। हम तो कहा थे ने, जब एक दिन एक पास जावा करे, एक रख देवा करे ने। विचार हम तो कहा थे ने, अबे कुछ दिन और चले लागे ने, इसके तो बगल में दुकान खोला मिल जाए। हाँ। कुछ सामान जो दिखाई जाते, तो वहीं रखा ही मिल जाए। हाँ, मैं तो जान गया, दुकान तुम्हें घरे रख दिए, अपन बिचाए, ऐसे पैसा मांगब तो ना ठीक बात है ने। ऐसे सामान आ जाए, जान ले 500, 900 रुपये, 1000 रुपये हाँ, ना, घाटा हो जाए, जान ले 200 पड़ते। हमार सब का काम बनी 1000 रुपये ने। हाँ, आज हो गए। हाँ, तो अगर मान लो अगर आ जाए, हाँ। पता लगे अगर आराम ना हो तो का हो जाए? तब? तो बोला है, मतलब दवाई डॉक्टर के तभी मान हाँ, कह दिया जाए तो ठीक है, ये जाए दवाई करा, बस। हाँ, हाँ। अब ठीक है, ये जा। हाँ, ये सही बात है। हाँ, दिखावत ही ना, ना होती। अगर नहीं तो वहाँ से टाइम हो जाए, हमें लागत आओ तो कुछ ना हो जाए। आराम हो जाए ना, ये। आराम हो जाए। हो सकत है, आराम, आराम। मनाए है, जौन जौन मंत्र लगाए, पूछा मत। तो हमार मन कहा तो अइहे न अपने। अगर हम सब देखे होंगे कहीं, अगर ऑन गुरु जी हैं, तब वो मतिये कहाँ खोजें, तो ओरे पास इहो सोचे होंगे। हाँ, जब मना गए ने, तब संझा चला घरे चढ़ाओ, कौन दिक्कत बा? हाँ। तो अच्छा, अब आवत ना है, तो ना आवत ही ना होती है। क्यों तो आवत ना है? क्यों आया? हमें लगा कि जाए गए ना। हाँ, जाए गए। जय भोले बाबा। जरा ठीक है जी है। ऐसे ही प्रभु कृपा किए जा, तो हम ठो चढ़ा देबे, बाकी हम सब खाई दे, हम चलवा। पर एक भगवान तो नहीं खाते हैं। अरे, भगवान का लड्डू खाते हैं भगवान? हाँ। भगवान कौन लड्डू खाते हैं, चढ़ाए तो ना खाते हैं ना? खाली चढ़ावत है, देखो, कोई नहीं। हाँ, तू पहले माथा में बोलो ना, मतलब, हाँ। कि ऊपर ना जाए। हाँ, ऐसे, ऐसे, उनसे लगा, ऐसे चढ़ा दे, खोल के, खोल के, चढ़ा दे, चढ़ा दे, खा लिया। अब तुम चढ़ाए ही, एकरे बाद हाथ जोड़ के हम सब खाई के। हाँ। क्या दिमाग लगा है, चल, चल, चल। ऐसे थोड़ी खा चल, लेबे। चल, सामान पूरा, अब ले चल, ले चल, हे, ले चल, ले चल, आज काम होई, काल फिर लगा दिया, फिर धीरे से, धीरे से, निकल चल। नहीं, तुम्हारा फिर नहीं कहीं कहाँ जा? हाँ, हमारा हाथ रख दे, नहीं, निकल चल, निकल चल ना। अरे यार, गुरुजी, अरे, कैसे मनाई जाओ? अरे, गुरुजी। ऐसा काम बंद कर दे, मत हो। जय भोले बाबा, रोटी मार के आओ।